हाल चाल बताई अम्मा, घरी भर परिवार मा लाई के बप्पा ई हमार बियाह कई गए हे। का भवा हमार लाडो, कौनो केउ तुहें कामड़वा है का? बताओ तो हम बताई तोरे बाप का। नाही, इतना हिम्मत केहू क है कि केहू हमें कुछ बोल दी, तेका हम कच्चे न चबाई जाई। एकर तू टेंशन ना लियो अम्मा, एका भरे क हम हयन। तब का भवा बिटिया, तब काहे तोहार मुड़वा ई अपसेट है बच्चा? अरे अम्मा, जनते हयू कि हमें कुछ काम वाम करे के मन नाई कहत है, काम वाम तो करे नाई हयन। अब यही घरी भर परिवार है तो कुछ ना कुछ तो हमें करे ही के परत है। और काम वाम करे के अम्मा हमार मन वन नाई कहत है। बोलाए लेती हूँ अम्मा तो कुछ दिन अउतेन, अपने भौजाई लोग से सेवा चाकरी करौतेन तो कुछ मोटाए ओटाए जातेन। जाओ पगलो नहीं के, तू तो काहे यहाँ आइबू सेवा चाकरी करावे? वहीं तू आराम करो, वहीं तहार सेवा चाकरी होई ना। दुई दुई ठो तोरे जेठान हईन, एक बूढ़ा, तीन जनी। तो यह कैसे होई अम्मा? जानी कि नहीं, जैसे केहू कामड़वे, तैसे कह दियो, वल्ली जाओ। कह दियो, "हमार मुड़ पिरात है, पेट पिरात है, गोड़ पिरात है," ऐसे कौनो बहाना बनाए लियो और वल्ली जाओ, जानी कि नहीं? जैसे काम करे के जून हुआ, तैसे वल्ली जावा करो, आपन सब करिए काम। ठीक है अम्मा, तब अब्बे हम वल्ली जाब, जैसे अब्बे काम ही जुनिया होते है। तब का बिटिया, मने वह रुपया पैसा लेके गए हो कि वैसे चले गए हो? आराम से वल्लो सब करिहे काम, तुहे कौनो काम करे के जरूरत नहीं है। और कौनो बात हुआ तो तू फोन लगाओ, डरायो ना। तार महतारी अभी जिंदा है, पंचायत लेके पहुँचब वहाँ हम। ठीक है अम्मा, तो जैसे तू कहत हो, हम आज से वैसे करब। छोटका, ये छोटका। ई के हुए रे, के गोहराइस तोहे? अरे संझा हुअत है ना, खाब बनावे के जून हुअत है, यही मारे दीदी हुआ गोहरावत हिन। अच्छा अब अम्मा हम फोन रखित है, ठीक है, जाइत है सोलरे, नहीं अब देख लिहे तो कहिए कि हो लियो, हमें देख के वलर गई। हाँ बच्ची, हाँ वली जा। हे छोटका, का भवा तोहे? ई कैसन वल्ली है गो धिरका मा? खाब बनावे के जून भय तो वल्ली है उ। का भवा छोटका? हे जिज्जी, हम खाब वाब ना बनाए पाइब, जानी कि नाही? जाओ अपन खाब पानी बनाओ, हमार तबीयत नहीं ठीक है, अपन बनाओ खाओ। काम ना करे के परे तो हम वल्ले नहीं देख सकती हूँ तू। तो काहे रिसियात ही छोटका? कह दियो हमार मूड पिरात है, तबीयत नहीं ठीक है। देवरू पनीर लाए रहे, कह रहे, कह दियो हमरे मलकिनिया का पनीर चिल्ली बनाए दिए। जनते है ई कुल हमरे बनावे नहीं आवत है। अब तू रकम रकम के खाब बनावत हियो। अच्छा तो ठीक है, तू उलराओ, हम धर दी थे फ्रिज में, बिहान बनाए ढारियो। के जनी का हमरे ऊपर तनतनात हिन, मूड पिरात है तो चुपाई मारे वल्लो, आ चिल्ली पिल्ली हमरे नाय बनावे का आवत है तो कैसे बनाए दी है नहीं तो। अच्छा भाई, मोटको के दे दिहन जवाब। हाँ, अब यही में रहब इनके लोग के साथे। बहुत हमरे सिधाई के फायदा उठाइन है। बनाए बनाए दी घरा भर पियले। हे अम्मा, बताई दियो का खबवा बनी तो बनाए के जाई। हे दुल्हन, इतना सौकेरे बनाए देबो ई, सराय ललाए जाई तो के खाए? हे अम्मा, तू ही कहे रहा कि धनवा काट लियो, यहर करवा आवत है, नया चाउर का जरूरत लागे, तो एक पहटा बचा है, हम ओदी जिज्जी जाए काट आइब। अब बनाए बनाए धई दियब तो आपन पसू का खाए लेबू तू। तो जाओ तोरे दुनो जनी काटो ई, काव खाब बनाए के जाबू, यहू काम कइके जाबू तो वहू काम कइके जाबू। छोटकी है घर मा, खाना बनाए ली। ए अम्मा, अब छोटकी के सहारा ना लिया, का जनी कौन ओकरे भूत चढ़ी गए है। अरे जौन मेर उल्टा सीधा बतुआत ही कि अब हम का बताई दी। हाँ अम्मा, कनिया हम कहन, हे छोटका, खाना खाई थे, तनी हमरे हुचकी आवत है, पानी दे दियो। अरे कहिन मने तहार हथवा गोड़वा टूट गए है, लूल लंगड़ हो गई है, अपना नाही चलाए के पी सकत हूँ पानी। यह मेर हम्मे जवाब दीन दादा, वैसे तो बोलत डर लागत ही अम्मा। का कहत हियो? छोटका दुई तीन दिन से काम नाई करत ही। का जनी का अम्मा ओका होई गए है, पहिले तो यह में नाय रही, का जनी केकरे भड़काए में आई गए है उ। अच्छा अम्मा ठीक है, रोटी सब्जी बना है, जावा जात है काट के आवा जात है, अब 2 घंटा में चला आवा जाई, तब फिर आपन ही दाल भात बनाई देवा जाई। हाँ हाँ जाओ, आज का जनी कैसे हमरो देहिया नीक नाही लागत है। तो कहा तो अम्मा हम रुकी जाई। नाही नाही, दुइनो जनी जाबू तो हाली हाली सही गरियाई, छोटकी है, हम गोहराई तो मने काहे ना हो सुने। दखिनहा हो, आज लागत है बूढ़ा छोटकी क हाथे क प्रसाद पइबे हैं। ढेर छोटकी छोटकी करत हिन ना। अरे भगतिउ जीजी, चलतिउ अपने कामे, छोटकी जाए छिन्न हुए जाए। ए राम रे, का जानी कैसे बड़ी घबराहट होत ही जियरा मा। लागत है बिपिया हमार लो होत है का? लाओ छोटकी गोहराई तनी, नेबुआ पानी बनाई दिए। ए छोटकी, छोटकी। का हमार छोटकी छोटकी लगाए हो? अपने दुइनो पतोहियन का तो तू जवान पट्ठा नियन घुमावत हियो। ई कौनो तहार बोली हो अपने जेठान खातिर? नहीं, तब का बोली? आप बोली, जी बोली? अरे दादा, तू सोझे बोलिन दियो, आप जी के बतिये छोड़ दियो। अच्छा जा, तनी भर नेबुआ पानी बनाए लाओ, का जनी कैसे जियरा घबरात है। बुढ़ंचा नहीं काए, हम नेबुआ उबुआ पानी वानी ना बनाइब। अपने पतोहियन का बोलाए लियो, जेका गोड्डाए खाती गली मोहल्ला घूमत हिन। उन्हन कुल बनाए पियइहें तो पियो, नहीं मर जाए वहीं। ई कौन बोली है रे छोटकी? ये मैं क्यों अपने बूढ़ा से बतुआत है? ज्यादा दिमाग खराब ना कियो, नाई अबे मारी बैठब हम। मरबू तो हमें, आओ, आओ मार के दिखाओ। ठीक है तो हलो। अरे हमार अम्मा हो, आज यो दिन दिखाई दियो पतोहिया मारी समय। लिया, औरो चाही तो बोला करियो, पटापट लगावा करब। ए, तनी ऐसी ताकत। अरे, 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 तू कब आयो? अब तो ये जो देखे होइहैं तो बहुत गुस्सा ही हमें मरबो करिहैं। अब हम का करब? डेराब ना आज, मिनहुस ना डेराब। ई तू हमरे अम्मा का करत रही हो? मारत रही हो हमरे अम्मा का? हाँ, मारत रहे। तो तू का कइ लेबा हमार? अब हम डेराब ना घरा भरे का। हाँ, यक्का झापड़ जो हमें मारे होबा, तुरंते पुलिस दरोगा बुलाइब। चल, आज ते पुलिस दरोगा बुलाए ले, आज हम तोहे झटियाइन डारी थे। ना देवर भैया, यह मेर तू ना किहो। अरे उ तो वैसे आपन इज्जत आबरू खोए के बैठी, इतनी मन भड़कई गए है। मारे वारे ना, कवन भरोसा एकर? हे अम्मा, रो ना, चुप होइ जाओ, अच्छा चुप होइ जाओ, हम कहे रहन हम रुक जाई। नाही, नाही, आए दहजरे पुतोह हमें मार ले तो देखी इन कैसे मारत है। अही रे बाप, कहीं देवर भैया गारी दिए थी। हाँ, दियब तो मोटको, अब तुहूँ दियब, तोरे मन से धोक दियब। दहिजरू पूत, दहिजरू पूत, दहिजरू पूत।